सुना, सुना, सुना गाँव वाले, सब जनी कान खोल खोल सुन ले जा। हमरे पास दुई गाड़ी हईन, दूनो गाड़ी के हम नीलामी करे जात हई। जेके जेके बोली लगावे के होय, हमरे घरे पहुँचत जाया। कहाँ गाड़ी नीलाम करत है? अरे यार, हमरे पास दुई ठे नइये गाड़ी हईन, हम दूनो गड़िया नीलाम करत हई। ओकर बोली लागी, तोन्हे के हम खोजत रहे है। ओकर बोलिया तोन्हे बढ़ चढ़ के बोला और तोन्हे से बढ़ चढ़ के बोल देई, गड़िया खरीद लेई, बढ़िया रेट में हमार गड़िया बिक जाई, तोन्हे दूनो मिला के हम खर्चा बर्चा दे देब। खर्चा बर्चा देबे? हाँ। तब तो हमने तुरंत चलब। तोन्हे हमरे घरे पहुँचा, हम गाँव में हल्ला मचा के आवत ही। ठीक बा, जा। का रे लड़के, कहाँ गाड़ी के बोली लागत हौ? अरे चाचा, हमरे दुई ठे गाड़ी नइये हईन, हमहीं नीलाम कइके बोली लगावत हई ओकर। अबे हमरो गाड़ी ना है, चल हमहू आवत हई बोली लगाई, के जाने हमहीं के मिल जाए। आवा लगा ला। चल आवत हई। हे जुगनुआ ढिंगना। का चाचा? कहाँ जात है तोन्ने? चाचा, हमन लोगन जात रहे सोनू के यहाँ, उन अपने गाड़ी नीलामी करत हन। हमने ने कहेन तोहन लोगन चला लावा, हमरे गड़िया के बढ़ चढ़ के बोली लगावा, अगर गड़िया बढ़िया रेट पे बिच जाई तो हम लोगन कुछ खर्चा बर्चा दे देब। सारे ओनहू ज्यादा खर्चा बर्चा तोन्ने के हम देब, खाली तोन्ने चल के कम बोली लगावा, ताकि गड़िया हम खरीद लें। ठीक बाटे चाचा। हाँ चला। भैया, हमन लोगन आइए, गाड़ी नीलामी चालू करा। सब जनी आइए ना? हाँ। चला बोली शुरू कर दी। 5000 एक। 5000 दो। तो हम लोग बोलबे? 5000 तीन। 5000 चार। 5000 पाँच। 5000 छः। और बोला जा तो हम लोगन। बस भैया, हम लोगन के से हिम्मत ना बाय। चला ला, है पैसा पकड़ा, हम गाड़ी लइके जाई। अरे यार, ई कौन काम करे तोन्ने? हमार गाड़ी इतना सस्ते में बेचवा दे, हाँ? अरे यार, कहाँ दे पैसवा हमने इतना? ए, रोक के, रोक के। का साहब? गाड़ी का करते है? साहब, अबहिं गड़िया खरीद के लेके आवत हई। कहाँ से खरीद के लावत है? साहब, नीलामी में से खरीदे है, 3 दिन बाद कागजा बन के मिली। जब नीलामी में खरीदा है, कागज तुरंत मिला रहा? नहीं साहब, 3 दिन बाद मिली। हमें लेके चला हुए। बैठा। अरे साहब, ये जात बा जौन हमें गड़िया बेचे बा। ए, इधर आओ। हाँ साहब। चाचा गाड़ी बेचे बाटा? नहीं तो साहब। काहे झूठ बोलत है यार? अबहिं हम तोहरी किहाँ से गाड़ी खरीद के लेके पैसा देके। अरे साहब, हमरे पास गड़िया ना, तो हम बेचब कहाँ? कत्तो चुरा के लाए हुइहैं। चाचा, तू झूठ बोलत है। गाड़ी के साथे थाने चला हमरे साथे। साहब, ई झूठ बोलत है। तू झूठ बोलत है। तोहर गाड़ी है तो तोहरे पास लाइसेंस कागज रहा लो। थाने चला लेके। साहब, गड़िया लेके थाने अब चला, हम आवत है अब 10 मिनट में। पीछवा बैठा।